देखा दीदी लोग, बहिनी लोग, आज जौन बाटे सब कहत थिन अट्टमी आटे, और जे परुआ अट्टमी भूखी रहिन ही, वह आज जौन बाटे अट्टमी के रोज होम करिहैं। और चली बहिनी, हम अपने बड़की जिज्जी के बुलाए ली, वनहु परुआ अट्टमी भूखी रहिन, वनहु होम वोम करे का कहे रहिन, जालियो तो बुलाए लियो। अरे बड़की जिज्जी, चला चली, होमिया हुअति बा, नाहीं बहुत देर होइ जाए। बड़की जिज्जी, कहाँ गयू? चलबू कि ना चलबू? का दखिनाही चिल्लाए जात है? आय, बताओ। अरे तुहें ना पता बा बड़की जिज्जी, अबहिन संझवा कहे रहू कि होमिया करे चलू तो हमहू बुला लिहू, तो वही खान हम आए है कि चला होमिया शुरू हुए वाली बा, अबहिन मइको में गोहराइन ही पंडित। अरे सही करू बहिनी दखिनाहा, चली आयु, नाहीं तो हम तो अब खाना खाए जाते हैं, हम तो संझवा भुलाइन गए, जब सोए के उठेन कि आज अट्टमी आटे। होमिया करे का हमरे ध्याने ना रहा बहिनी, बहुत सही करू जौन चली आयु, नाहीं तो अब्बे हम तो जान लिया। अरे बड़की जिज्जी, तो वैसन हरदम सब कमवा भुलाए जात हो ना। चला जल्दी करा, नाहीं तुहां पंडित जब होमिया शुरू कर देंगे तो चलबू, तो चल के काव करबू? हाँ चला बहिनी दखिनाहा, चली जल्दी करी, चला। अरे दखिनाही बहिनी, ऐसन छोटकी के बुला लिया तो यो कहे रही कि होमिया चले लागू करे तो बुलाए लियो। ठीक बा बड़की जिज्जी, बुलाए लिया थई, बहुत देर होत गया ना, पंडित हुआं होमियो शुरू कर देइहैं। अरे छोटकी, छोटकी, चलबी ना होमिया करे? बताओ, ए छोटकी। हाँ चाची, रुक जा, आई गेन, रुका, रुका, आई गेन, जायू ना। अरे नमस्ते चाची, नमस्ते। बतावा, कहाँ चलत हयू? ए छोटकी, आज अट्टमी आ, चलत हई हुवम करे दुर्गा माता के मंदिरिया में है। और बड़की जिज्जी कहिन कि बुलाए लिहू ऐसन छोटकियो का, इहो बताए रही, तो हम कहेन चलत हई ऐसन बनाए चली तुहू का। चला ठीक बा चाची, चला हमहू चलत हई होमिया करे, तो चलहिन का बाटे। परुआ अष्टमी भूखी रहन है, तो अट्टमी जे भूखा रहत है, तो अट्टमी तो करत है होमिया। चला चली होमिया थरिया वाला ली हमहू जुहाए है। अरे बड़की जिज्जी, वैसन चलत हयू तो कुछ गीत गौनई दुर्गा माता गावत चला। ठीक बा बहिनी दखिनाहा, हम गाइत हई, तोरे दोनों जनी पुरवावा। चला चली काली माई के चौरा, दुर्गा के दर्शन के आए। चला चली काली माता के चौरा, दुर्गा मैया के दर्शन के आए। चला चली काली माता के चौरा, दुर्गा के दर्शन के आए। चला चली काली माता के चौरा, दुर्गा के दर्शन के आए। देखा बहिनी दखिनाहा, वाह सब देखात है, लागत बा होमिया शुरू होइ गए बा। चला चली अपने सोन तो जल्दी से। हाँ बड़की जिज्जी, तू सही कहत है, चला चली जल्दी चला। अरे दादा, तोहरे सब कहाँ तीनों महारथी पिछड़ गए रही हू? आओ बैठा जल्दी, आवा, होम शुरू हुए वाली बा, आवा। अरे नहीं, दोनों जनी बड़की जिज्जी के जाती आज बैठे क ना मिला सही से, होमियो न करे मिले, अट्टमी भूखी रहन तब। अरे बहिनी दखिनाहा, हम ना जानत रहे ना जो इतनी भीड़ होई जाए, देखत है तो आज खड़े खड़े होम छोड़े परत बाटे। ये सब तोरे जाती भय बाटे। बड़की जिज्जी, उठ ना पौबू सुबेरे दुइनो जनी, नाहीं हम तो सुबेरे ही तैयार होई गए रहन है। चली आई तबलिक बैठे पाई जाए बढ़िया से। दखिनाहा बहिनी, काव करबू? होमिया छोड़ा, होम कुंडवम पड़े चाही। और का, दुर्गा माता अपने सबसे वैसन खुश हैं। अच्छा तो सब जने सुनत जा, मंत्र जब पढ़ब हम, जब कहब स्वाहा, तो तोहरे सब लइके होम, वही होम कुंड में छोड़ के कहियो स्वाहा। ओम भर्गो देवस्य धीमहि स्वाहा। स्वाहा। तस्य सवितुर् वरेण्यं स्वाहा। स्वाहा। तस्य सवितुर् वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। स्वाहा। अब जेकरे जेकरे थरियम जितनी होम बची हुआ, एक दाएं होम कुंड में डाल के कह लिया जा स्वाहा। स्वाहा। कह लियत गया सब जने। अब वही महा थरिया महा अपने अपने सब जने कपूर धइ लिया और बार के दुर्गा माता के आरती कह लियत जा। ठीक बा पंडित जी। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। तेरे भक्त जनों पे माता भीड़ पड़ी है भारी, मैया भीड़ पड़ी है भारी। दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, मैया करके सिंह सवारी। तेरे भक्त जनों पे माता भीड़ पड़ी है भारी, दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, मैया करके सिंह सवारी। 100-100 सींगों से है बलशाली, अष्टभुजाओं वाली, क्योंकि दुख को निवारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। 100-100 सींगों से है बलशाली, अष्टभुजाओं वाली, दुख को निवारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना मैया, ना चांदी ना सोना। हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना, सबकी बिगड़ी बनाने वाली, के दुख को निवारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। नहीं मांगते धन दौलत, ना चांदी ना सोना मैया, ना चांदी ना सोना। मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना, सबकी बिगड़ी बनाने वाली, के दुख को निवारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती ओ मैया। बोलो दुर्गे मैया की जय। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो गणेश भगवान की जय। अरे दीदी, बहिनी, चाची, अइसन हमरे सत्या कार्टून चैनल पर रोज नीक नीक वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन दबाना ना भूलो। धन्यवाद। हमरे अइसन सत्या कार्टून चैनल पर रोज नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।